अरे मोरी मैया, इतना भिनसार होइगा और हम तो सोते रह गएन। चली देखी बहरे, बड़ा काम देखाता है करे का। होय, यहू आ सगरो टहल परी है। होय, यहू आ सगरो टहल परी है। अरे मझिला हो, अरे छोटका हो, निकरा बहिरे, सगरो टहल परी है। सूरज मूड़े चढ़ गया बा, घाम एकदम दुआरे पे। आवा, जैसे चांद पर बा, चनगा चटकत बा, सगरो टहल परी बा, आवा। अरे आज मोटका कहे है, मोटका बहिनी आवे कहे है, सथवा नतियो आए, कलुआ बहिनी। आवा बहिरे निकरा सबही, देखा तो बड़ी टहल परी बा, आवा सब निपटा लीन जाए। का बा बड़का, काहे आए गोहरा डार के भिनसारे पहर तू आए? अरे, कहूँ तोरे खपड़िया पास मनवे फाट पड़ता है का? अरे, अबू तू हियाँ देखबू, कितनी टहल परी है मझिला भैया, बहुत टहल परी है, सोवत यहाँ सबही जौन बा, अभी छोटका ना उठी है। आज हमार मोटका जिज्जी कहे यहाँ आवे का, हमार मोटका बिटिया, उनके साथे कलुओ आए, तनकी उनके स्वागत के तैयारी करा भाई, कि बस खाली सबही बतिये से पेट भरवे है उनके दोनों जने का, आए। ओहो, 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 होय, मोटकी जिज्जी आई है, मोटकी जिज्जी, कलुओ आए साथे मा। हे छोटका, उठा फिर, मारा सब यहरी के वहरी कर दीन जाए सब, उठा जल्दी, आज मोटकी आए, मोटकी, हाँ। शैतान वैतान सवार होइ गया है का रे मझिलकी आए, कैसे आए बोलती है तू? शैतान वैतान ना सवार भा है, बड़का जौन है, उनका छोटका का उठाई सब और बहुत टाल परी है, पहले सब सैत मांज लीन जाए, तो ओकरे बाद फिर उनके स्वागत का तैयारी कीन जाए। ए छोटका, आवा उठा, तूहू निकरा बहिरा, चले देखा मूड़े घाम चढ़िया बा, आओ। अरे राम राम, हे मझिला हे, देखा तो, उनका छोटका के देखा बहिनी, बिटिया हमार आवती है, और इनका देखा ये छोट नानी होई के ये सजी धजी है, जान पड़ता है इन्हीं बिटिया भया है। आय, बिटिया बनी है, हाँ तो। अरे बहिनी, तू कैसे कब सोयू, कब उठू, कब बीच में तू कपड़ा बदल लिहू, हमरे सब तो जान ही न पाए हैं ना। आए हमरे खपड़िए पे लाउड स्पीकर से जब तू चिल्लात रह्यू सबही, मार गोहार मचाए रह्यू है, तो जानियो ना, जब ले तू सबही चिल्लात रह्यू, गोहार मचाए रह्यू ना, वही बीचे में हम जौन बा सब सुन के अपन साड़ी वाड़ी सब पहिन लेहन है, कपड़ा बदल लेहन जानू, उठ के चली हम टहल करे, आज हमार मोटका बिटिया आवत है अपने, हाँ, नाती आवत बा साथे, तोही सबके खान थोड़ा करे के बाटे, हम तोसे सबसे एडवांस है, तब तो हम छोट है, हम वही छोटका नानी है। हमार गलती ना है न रे छोटकी, इनही बड़को ये चिल्लात रही हैं, जान पड़ता है लाउड स्पीकर वही ले ले हैं। लाउड स्पीकर ना ले ले, वह तोहर मुहा, तोहर नटिया ना फैले है, तू ना चिल्लातू का? चार गाँव में गोहार लगाए रहा तू। हाँ, कितनी टहल परी है, देखत यहाँ सब। देखत यहाँ, हाँ, अबे आधा गोबर यहीं परा है, अबे लिपियो ना एको जनी है का कि हाँ, एक आड़ के सगरो पूरा लीप ली मुहार। मुहार दुआर जौन होइगा तौन होइगा बहिनी। अब चला जौन बाटे, ओकरे आवे खुशी में आज हम कोनो टहल वहल न करबे। जितना कह देहन उतना जान लिया, बहुत कह देहन। हाँ, अब हमार मोटका बहिनी आवती है, अब हम उन्हीं के इंतजार करब, आज सारा दिन उन्हीं से बतलाब। हाँ हे बहिनी, चला फिर यही खटिया बैठ के यही खटिया कर तूरा जाती न जनी, यही पर हम चर्चा हुए बढ़िया जौन बा, हंसी के हंसारत हुए, तबले मोटका बहिनी हमार आ गई है, कलू हमरे आ गई है। नेकियो पूछ पूछ। आवा, आवा, बैठा जा सबही, आओ फिर आओ। बतावा ले, तू सबही तो बैठ गयू, अब हम कौन यार बैठी? बड़ी टड़वारी न बन गया छोटका, आवा तू यहीं पे एक कोने बैठ जा, ठीक है? कोनो कुंभकर्ण ना हो गया हाथ मोटाए कि खाए के जौन तू पे बैठबो ना, माबो ना, आओ। ए, का बैठी बहिनी, देखा तो है जनी बड़का हुए, बुढ़ाए गई, उनके सहूर न हुए हैं, जूती पहिर के और गोड़ ऊपर धई के बैठी हैं, ना गोड़ लटकाए के बैठी। हाँ, काहे से खटीवा तुहिन तो धोवत हो दुनो जनी। आई जाऊ मोटका बहिनी, अरे कलुआ आई जा बेटा, अरे हमार नाती, हमार पुतहु, हमार गरजहू, तुमका देखे बिना तो हमार अखिए बुढ़ाई जात रही हो मोर भैया। आवा सबका भेंट ली, बारी बारी से अकबार दे दी, आवा माँ भैया, आवा। काहे ना ए छोटकी अम्मा, बिल्कुल आवा बहिनी आवा, बिल्कुल भेंटब हम सबसे बारी बारी से, आओ। और बतावा मोटका बहिनी, भले रहू है? आय, अई का खाना में का घिउ डार डार के देत रहू का? कलुआ बहुत दुबराए गा बहिनी, कैसे आई तो जैसे चूसा आम लागत है। आय तुहे इतनी चिंता रही तो तू ही जाए खवा देतू, ओकरे दलिया भतवा में घियाना डार देतू। तुहू सबही छोटका, तुहू सबही मझिला, लड़ा ना बहिनी जौन बा, अब बारी बारी से सबही भेंट लिया, ठीक है? तो आगे फिर बातचीत की, पहले पानी पत्ता पूछ लिया। ठीक है बहिनी, हम तो भेंट ही लिहन, अब अपने और दोनों अम्मा से भेंट लिया सबही। और हाल चाल बतावा मोटका बहिनी, नीके नीके रहू है? हाँ अम्मा, नीके नीके रहबे भएन है, कई दिन से नैहरे ना आई रहेन है, तो सबके बड़ी मोह लागत रही। हम कहेन चली हमहू कलुआ घूम आई, हमारा हम इनके बाबू के ना लइके आन बनवारी, उनका घर दिखाई, आपन उनहू ललका दोनों जने घर देखिए, वह सब यहाँ चली आए। भले चली आओ ए बहिनी, आओ आओ, मुँह से भेंट अकवा ले आओ, माँ बच्ची, आओ आओ। ए मोटका, भेंटे के बाद दियत दियत बहिनी बड़ी टाइम होइ गई। और चला जौन बाटे अब हम सब जौन बा बैठा बतलावा जाए, पानी फत्ता किहू। अब आज रहू जौन बा तो मन कहे बिहान जाऊ, मन कहे 4-6 रोज बाद जाऊ, ठीक है? हाँ, हाँ अम्मा, ठीक है, चला पहले अपने सब बैठी तनकी। अरे हमरो हाल चाल पूछ ले कि बस अबही नहीं अपने बिटिया के हाल चाल लेबो आए, हमहू तो कुछ होई। अरे पुतऊ, तू तो हमार करेजा हुआ ए भैया, जौन बा कहीं भी मूलधने ज्यादा बियाजी के मोह हुआ था, वैसे आवा तो है भैया, तुम्हें बहुत मुहाए थी। अम्मा भैया लल्लो आओ। जानता है भैया, इतना दिन तू ना रहा है, तुम्हें हम ना देख पात रहे तो हमार छतिये फाट जात रही। हाँ। और हे कलुआ, तू इतना दिन ना रहा भैया, हम तुम्हें ना देखत हन, हमार करेजवा फाट जात रहा। और भैया हमार तो पूछा ना, हमार तो आत्मा फाट जात रही है जब तक तुम्हें देख ना लियत रहन। हाँ। तू सबही अम्मा तीनों जनी है, जौन जौन डायलॉग मारा थू जौन बा। अरे सब ठीक है, मोहाथू, मोहाथू, हमहू जनथी, मोहाथू यही मारा तो आई यही जौन बाटे, तो बस अब सबही डायलॉग से पेट भरू का? नहीं, नहीं बहिनी, काहे डायलॉग से पेट भर, तोरे ताईं हम सूप बनाए हैं, सूप। आय, जौने सूप से सब दलिद्दर पीटा थी, जौने सूप से सब पछोरा थी, वो का हमें बनाया है, वो का हमें खवाई है, का छोटका अम्मा से समझ ना पावत है। हे अम्मा, उहे सुपवा हमका खवबू जेमा सबही पछोरा बिना थी? जा बहिनी, अरे तोहरे ताईं जूस बनाए हैं, गन्ना पेरा के लाई हैं, जानी वह का कहा थी सूप। आय, ये सब काहे कब से अंग्रेज होइ गए? गन्ना के जूस का सूप कहा, बताओ, सूप तो सार में कहा थे। अब कुछ होए बहिनी, सबही होए तोहार अम्मे, केहू कुछ बनाए बा, केहू कुछ बनाए बा, हैं, सबके बारी बारी से अपन खा पिया भाई, सेवा भगत होए तोहार। अच्छा नानी, एक चीज मांगी भैया, देबो तीनों जनी हमका? बिल्कुल मांगा बेटवा, पुतऊ, ए करेजऊ, देब काहे न भैया? तब हम ई कहन, मामा तो बाटे नाय, मामा मामी कहूँ गा है दर्शन करे, दूरी जौन बाटे, गड़िया जौन खड़ी बा फटफटी, लौती हमें दे देतू चबिया तो फटफटिया हम तनकी एका चला के देख ली, तनकी दौड़ाए आइत बा गिवा गिवा मा। अब का बताई भैया, का तुहें हम फटफटी दी, वो के चबिये तोहार मामा अपने साथे लेके चला गा है भैया, कैसे दी हम तुका कि तू फटफटी चलाए लिया? देखत हा इनका बुढ़ियन का, हाँ, ये नानी हुए तीनों जनी हमार, केहू के करेज फाट जात रहा, केहू के आत्मा फाट जात रही, हैं, केहू के पता लागे धरती फाट जात रही, ही मुहात रही यस हमका। अब मांगत है चाबी, एक ठी चाबी ना दे पावती हैं, बताओ फटफटी के। भैया हो, बात ऐसे है कि फटफटी है बिगड़ी, यही के मारा हमें सबके केहू देत ना है, जानिया। अच्छा नानी, एक चीज ही बतावा, हमरे एक बात ई ना समझ में आई, ई तू सबही अपने घर के बगलिया में काहे जौन बा ऊ लाल लाल दो ठी चप्पक चपकाए हा, जौन बा अंगूठा बना बा, मजान पर केहू ठेंगा देखावती हा। हे भैया कलुआ, बात ऐसे है ना, ये जौन तोहरे मामा के फटफटियो ना खड़ी बा लाल लाल, ये का बहुत जने देखे लौचिया थे, और जहिन देखे वह मांगे जौन बा, जाने तोहर मामा मामी है ना तो खड़ी है, ला हम चला ली, और मांगे से भाई अब केका केका नाही करी, यही मारे हमें सब भैया ना ये अंगूठा बना के चपकवा दे है कि हाँ जौन बाटे भैया रातिया के नींद नहीं आई ठीक से ना, वह बार बार जमोहिया होती है तो एक मार अंगूठा चपकवा दे है जौन बाटे कि हाँ जमा गए, वो पहले जान दे कि ठेंगा नहीं मिलेगी गाड़ी। अच्छा, अच्छा, अब समझेन हम, ई बहुत गूढ़ रहस्य है। हैं, पहले जैसे 1 रुपया के सिक्का बड़ा रहत रहा है, बढ़िया हम जौन है शेर बना रहा है, हैं, भारत बना रहा है, डिटेल जौन सब करत रहे जौन बा। और अब के अंगूठा भैया जौन सिक्का आवत है, हमारे एक ठे अंगूठा बना रहा है कि मतलब अब आपको 1 रुपया में ठेंगा नहीं मिलेगा। हाँ अम्मा, बिल्कुल सही कहू, एकदम बात राइट है तोहार। अरे तो हम हुई मोटका जिज्जी, मोटका जिज्जी कबो गलत बोली नहीं सकते। और हे बहिनी, ललकी काहे ना लायू, जेकर जिभिया तुलबुलाए जात, ओकर तोतली बोली सुने के हमें से बहुत तरसी थी, हे बहिनी। का बताई अम्मा, आप केकरे भरोसे घर छोड़ के आई? बनवारी एक जने है, पातर के पुतुइया, वो कुछ से कुछ सपरबे ना करते थे, हमारा ललकी छोड़ के आई है कि वो रहे तो अपन घरे के मांजब सही तब बाहर बटोरब, बनाउब, खाउब, सब देख ले। अच्छा नानी, एक चीज और बतावा, अंगूठवा तो दोनों जनी दुई बोर्ड में चपकवाए दे, तो ओकरे गिया अगवा जौनी +1 बना बा, ई काहे के ताईं लिखे है? ओ भैया, +1 एकरे मारा बना बा ना कि जइहा गाड़ी मंगबा तो जान ले तोहे ठेंगे मिले, लेकिन और कुछ मांगा तो ऊ मिले, यही मारा में हमेशा +1 लिखाई। अब और का भैया बा, मोहारे पे है टूट टूट खटिया बा, रंगवा चंगवा दे है, और यह एक ठे बड़ा के बहरे गहिर के तसला बा, जे हम गोबर धरे है, वे सब का मांगे मने अपने लौट जात है। बहुत चालू बुढ़िया हैं तीनों, हाँ, ये सब बड़ी काट के हैं नानी हमरे, बताओ, एक से बढ़ के एक कंजूस। अरे, इनसे सबसे मांगे तो जौन बा एक ठी सुई तक न मिले, हाँ, ये सब आपन चीज न देइहें, दूसरे की चीज भले ले लिए, काई कौने कद काठी के हैं। का बड़बड़ात हस रे कलुआ, हैं? अरे जौने कद काठी का है ना, वही कद काठी के तो मोटका जिज्जी हुई। मोटका जिज्जी से केहू जाए पावत है? मोटका जिज्जी सबका राज ले लेती, लेकिन आपन राज ना देती। हाँ। ए मझिला, अरे हम तो टूट खटिया लाए के धरिन देहे है ये अपने दोनों के, इनके ताई, नाती के ताई, बिटिया के ताई। लावो तुहूँ कुछ जौन बाय सेवा पाती कइ दिया। हाँ, हाँ दीदी, काहे ना? जात ही अब्बे हमहू एक ठी फाट चद्दर धरे ही, वही लाव यही फाट चादर बिछाए दिया भाई, हैं? और तू रे छोटकी, तू कौन सेवा पाती करबू, हैं? हे दीदी, हम जौन है इनके सबके ताई बासी खाना धरे ही, जाई उहे ले आई जौन बाटे, उहे खवाए दी इनका सबका, भुखाई गए हैं बेचारे। अरे राम राम, चक्कर आइगा, लागत है बैगवा गिर पड़बे। आय, हमका विश्वास ना होत बा कि हम अपने नैहरे आई ही। बतावा जौन बा, ये तीनों जनी माई हुए हमार, आय जौन बा, इहे आय बतावा, जौन कहत बा कलुआ इनसे तिरिक न पाए केहू, फुरे ये सब वही माँ के हैं, बड़ी काठ के हैं, बताओ, केहू टूट खटिया दियत बा, केहू फाट चद्दर बिछावत बा, केहू बासी खाना खवावत बा। अब धरे रहा तोहर आग लागे जा सब मा, हाँ, हमें सब जैसे आई ही वैसे चली जाओ अपने घरे का, हाँ, हमें सबका घर ठीक है, तोहार घर ठीक ना, ना नैहर ऐसी तैसी जाए, हाँ। आवा हे बहिनी, हे आवा। अरे अबू ना का बहिनी, तनकी सेवा पाती करे के मौका हमरे सबका दिया हो बहिनी। हाँ, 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 कब से पलकें बिछाए ही बहिनी, तोरे सबके ताई आओ। आ तुहका सबका धरे भगवती, आए पलके बिछाए रहा तू सबही जौन बाटे, उन्हीं जौन ना ना रहे इनके कलुआ, ठीक है, तीनों जनी देखा उन्हीं सूरत, हाँ, और हम जात है, हम जैसे आए रहे, हम वैसे लौट जात है, हम तोरे सबके हियाँ रुकब नहीं एक पल जौन बा, चल रे कलुआ, चलिए अपने घरे। हाँ रे हाँ अम्मा, चल चल, चला अपने घरे सब चलिए, हैं, चला। कहाँ भाग जाए ए मोटका जिज्जी? अरे बहिनी, जात जात हमार चैनलवा तो सब्सक्राइब कर दिया। अरे कौन चैनल तू बनाए है कलुआ के नानी के नहीं के? अरे बहिनी, वह तो अंबिका कार्टून चैनल। अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को ऑल पर प्रेस करें। आप सभी का धन्यवाद। निकलो अपने नैहरे से ससुराल की ओर। जाना कलुआ, अब भूल से हम तुहें कब्बो न नियोरे ना लइके अउबे। हाँ, यही रहा अपने घरे, यही ठीक है, जौने मिल जाए रुख सुख खा लिया भैया जौन बाटे, लेकिन कब्बो न नियोरे ताई अब नाव ना लिहा। हाँ। नमस्कार दोस्तों।